कवन हो इसमें? का रे हंटरवा, मुँहे पाद मारी। उठ सारे नहीं के। का बा काका? काल तो जुगाड़ गाँव लाग गए रहा, आज के दिन कौन मेर कटी समझ में नाहीं आवत है, जेबे में रुपया है ही नहीं, कहाँ से व्यवस्था करी? अरे खदेरो भैया, अरे सुनो, सुनो, सुनो बाबू, तनी चला आओ तो। ककवा सार का गोहरावत है यार, जरूरे पैसा मांगी। दिमाग तो लगावे के पड़ी। का हाल है काका? बहुत बढ़िया बाबू, जय राम। जय। और बताओ, का हाल चाल? सब ठीक ठाक है। चलो बढ़िया है भैया, ऊपर वाले करें सब ठीक ठाक रहे के चाही। जात रहन बजारे, कैसे याद कैली हो? अरे बहुत जरूरी काम रहा। देखो गांव भरे में तू इतना होनहार लड़का हो कि कब्बो इनकार नाई करते कोनो चीजी खातिर। ज्यादा मस्का पालिश न लगाओ, बताओ काम का है? अरे नाही बाबू, यस बात नाही है। जैसे देखो नेक का नेक तो कहा जाई। हाँ तो भाई। और सारे हैं, सारे कुल कुकुर हैं हो। काहे भूसा के ऊपर लीपत हो? कुछ बताओ तो, कमवा का है तहार? हे बाबू, बुरा न मानो तो एक बात कही। कहो, कहो। आज मूड़ पिरात रहा, तनी दुई खुराक दवाई लावे के रहा, 40 ठो रुपया दे देते हो। खत्म। तब 40 रुपया का करबो? जाइत है बजरिया, दवाइया लाके दे देब, खाई लिहो, मूड़ ठीक हो जाई। बाबू, देखो, और डॉक्टर दे दिया था दवाई ना, तो गैस बनाए लिया था। और हमार डॉक्टरवा जाना था, हम अब चला जाबे, ऐसे लइके चला आइबे। तो वही नौवा बताई दे, वही खेल ले आइबे, कवन दिक्कत है? अरे नाहीं बाबू, उल्टा सीधा दवाई दे दे ना, फायदा करी तो रुपयो डाँड़ होइ जाई। तहन नौवा बताई तो न जान पाई कि लालटेन काका के हुए। नाहीं बाबू, हम बताए के परेशानी बताए के तब लाइत है ना कि कौन कौन तकलीफ है। अब मौके पे यहाँ पे तू जाओ, 10 मिनट में और कुछ पिराए लगे तो कम से कम डॉक्टर से बताई पूरी बात, तो ओकरे हिसाब से दवाई दे दियो। अरे यार, 40-50 रुपया कर्जा मांगत तोहरे शर्म नाहीं लागत है? मांगे को तो 4-5 हजार मांगो कर्जा। अरे नहीं बाबू, नीक लड़का हो तो तुम्हें परेशान के करे, ऐसे अच्छा 40 रुपया दे दो, हमार कर्ज घुसुक जात है वही इतने तो का करी ज्यादा लेके। 40 रुपया ना है काका, हजार मा बताओ तो होइ सकत है दे दी कि लिए तो बने हमें भाई। तब बाबू 500 रुपया दे दो। कहन कि हजार मा बताओ, 500 रुपया हम ना दे पाइब कर्जा। अच्छा, अब जिद करत हो तब हजार दे दो, ऐसे तुम्हें परेशान नहीं करा चाहत रहन बाबू। कितना दिन में वापस कइ देबो? लड़का बस बतवाने न रहा बाबू, कहत है कि ऐसा ही काम धंधा थोड़ा मजे में चलत है, जैसे ही काम चली लड़का के पैसा लगाई जुरते वापस कइ देबे। अच्छा, अच्छा, यह ल्यो। तुहे तो गांव में एक लड़का बहुत नीक हौ तू खदेरू। अरे ठीक है काका, कौनो बात ना है, टाइम से वापस कइ दियो। जात रहन बजारे, घूम आई आपन। अरे तो दई तुहे कौने चीज की कमी किहे हैं बाबू? कमी है ये ब्याह शादी ना है भाई, एक ठो मेहरारू कमी है, थोड़े आशीर्वाद दियो कि अच्छा, अच्छा, चलो, देव चाहिए तो होइ जाई बाबू। अच्छा, अच्छा, ठीक है काका, जय राम। अच्छा, जय राम, जय राम बाबू। लई तो लिहन है लड़का पैसा, कौन मेर के दी हम वापस चलाओ, देखा जाई कौनो मेर। चली, आज तो जियब गरम है न सारे का, आज कच्ची तो मुँह के न लगाई, चाहे जवन होइ जाए। आ जाई बोतल। तो काका जात है, लालटेन काका रोज हम्मे बलावत रहा, आज अकेला ही भागा जात है। ए काका हे, ए काका, ए काका हे, ए काका, अरे सुनत काहे ना हो? गोहरावत रहो भैया। मने अबहीं तक नहीं सुनत रहे हो? ना, हम ध्यान ना दे ना, दूसरे मूड में रहते हैं। कौने मूड में हो? रोज हम्मे बलावत रहे हो, हेरत रहे हो, आज बगैर बलान भाग हो। कहाँ भाग? नाहीं जान पायो दोस्तवा, बहुत मजबूरी चलत है यार। का? बड़े मुश्किल से 40 रुपया के व्यवस्था भवा है। तो काहे परेशान हो, आज हमरो 40 के व्यवस्था होइगा। यार भैया हंटर, देखो यार, ये काम तू गलत करत हो यार। का भाई काका, का गलत? रोज बताओ हम पियाइत है, आज हमार मूड है इंग्लिश पिए के दोस्त। इंग्लिश पीबो? तो ठीक है, व्यवस्था करी थे कोनो मेर के और। हाँ, तो चलो। हाँ, अब तोहार साथ मिल गए तब यार, कच्ची मुँहे ना लगाई, चाहे जौन होइ जाए। हाँ, तो बलाई लिया करो कबो कबार, हमहू कहीं, हाँ। ठीक, ठीक, चलो। बस। हंटर भैया। हाँ काका। अरे यार, तोहरे ऊपर तो भरोसा है ही न मैं हो। तब हो, हम तब तक टेंशन ना लिहो काका। ऐसन करो। सुनो, तू लियो, और हम चली बैठी। 40 रुपया वाला आओ ई। अरे मर्दे, 40 ना छोड़बो आज। ए काका, अब जब कहें 40 व्यवस्था किया तब का? ए तेरी की, यह लियो बाबू, लेकिन वका ना लिहो 70 वाली हो, वह लिहो 120 वाली। ना, अब ब्रांड लिया बस, टेंशन ना लियो। हाँ, तो हम चलित हैं। ठीक, ठीक, चलो। हाँ, अड्डा बैठो। भैया संतोष। हाँ भैया। रखे हो मलवा? हाँ, है भाई। कै कै वाला है? 70 वाला भैया खलास, 120 वाला है। 70 वाला खतम है? हाँ, हाँ। तो कौनो बात ना, 120 वाला दियो। 120 वाला? हाँ, 120 वाला दियो। लाओ। लियो। और गिलास उलास लियो, 50 कम रहा बाबू, लियो आओ। गिलास उलास चाही? हाँ, गिलासवा चाही भैया। तो और देख ली भैया। अरे लाओ यार, अब्बे आई थे, दे दी थे, बगलिया बैठा हन, लाओ। ठीक है। अच्छा, चली थे। ठीक है, ठीक है। कहाँ रहिगा हंटरवा, अबहीं नाई आवा सार, यहाँ जीभ लबर लबर किहा है। काका। अरे आओ भैया, आओ जल्दी यार। बनाओ, बनाओ। तू ही बनाओ यार। हम ही बनाई। चल लियो। पकड़ लियो ने, हवा मार। हाँ, हवा तो बहुत चलत है काका। देखो, लाइट ना बनायो यार, हल्का हल्का बनायो, मजा से कौनो हुआँ दूसरे खेती नाई गोड़े जाए के हो। बस, बस, बस। एकदम परफेक्ट बनाई थे काका हम। अरे यार, तू ही तो नंबर एक मनई हो। ई बताओ, ज्यादा पानी पीबो कम? हमरे में यहाँ कमई रही, ज्यादा नहीं। बस यार, ठीक। कुल तो मजा मजे है यार, यह चीज बेकार हुई। का हुई काका? साला चिखना नहीं है यार। अरे बगैर चखनवा के खाए पी लिया जाए, नमकवा लाया। चलो ठीक है यार। चीयर्स करो यार, आज इंग्लिश मिला है। चीयर्स। काका, बड़ा मजा आवा आज इंग्लिश में। कवन ब्रांड होए रे? एलओसी। हाँ, अरे ये सब ब्रांड है बढ़िया। यार, कच्चीवा से तो बेहतर है यार, काहे ना यही पिया जाए रोज यार। अब यही पिया जाए काका। बाकी सारे कहाँ पिया जाए? रुक, रुक, जुरते ना बनाए, कहा थी बहुत तेज चढ़त है। हाँ, चढ़त है, कुछ थोड़ बहुत जनाए लाग है। हाँ, तो सुनो। हंटर, बात ऐसन है। हाँ काका। कि हमार तो मन कहत है यार, कच्ची पर थूका ना जाए। नहीं, आज के बाद नहीं, कुछ व्यवस्था तू कइ लिया किहो, कुछ हम कइ लिया करब, होई जावा करी। टेंशन ना है, लेकिन मजा बहुत आवत है हमारे। बनाओ हंटर, बनाओ, आओ तनी भर, तनी तनी मौसम गरम होए। पकड़ो काका, उड़ी जात है गिलसवा, हवा बहुत चलत है आज। ना काका, अब सी बहुत हल्का डाल दे। नाही काका, चढ़ जात है। अब बहुत दिक्कत होए लाग, बहुत टाइट रहा पैक। चल, चल, बनाओ, बनाओ। तब इन्हें थोड़े बढ़ाई थे। हाँ, अपना ज्यादा ले लिहो, कोनो दिक्कत नहीं है हो। ई का हो? काका, थोड़े बचा, ई गड़बड़ाई जाई, लाओ थोड़े और डाली। हाँ, देखो भाई, चीटिंग ना करो यार। नाही काका, गड़बड़ ना होई, चेक कइ लिहो। यार ससुरो कहेन वही लागे बनाए दियो, तब कहत हो अस नाई बस। लाओ भाई बोतल। हाँ भाई। काका। हम अब कम पानी पिए यार। उठाओ। अरे, नोनवा? नोनवा काका उड़ी गवा, हवैया चला ना उड़ी। चलो, चलो, हाँ, मारो पियो यार। ऐसे। काका। हंटरवा? हाँ काका। सारे गोड़े पिराए लाग रही है। बहुत तेज। गोड़ नाई पिराए लाग काका। अब नशा बहुत चढ़ेगा। रोज सार हमरे बदौलत इंग्लिश पियत हो। हंटर, ज्यादा ना बोलो, बताए दी थे हो। सार तू रोज हमरे बदौलत कच्ची ना पियत हो। चलो कौनो बात नहीं काका, ये तो आपस के बात है। हाँ, अब ऐसा ना जतायो, का बताए दी थे हंटर, समझो, हमार नाम लालटेन है। नहीं, नहीं काका, ठीक है, कोई बात नहीं, अब नहीं कुछ कहेंगे। तो काका ना हो तो थोड़े और मंगावा जाए। अरे यार, हमरे कहा हुआ 40 रुपया रहा, जौन तोका दे दिहन। हाँ। रुपया नहीं है, लेकिन मंगा लेतो। तो काका, पैसवा हमरो ना रहा। एक बात बताई, लालटेन के सामने रोयो ना कब्बो, फलाने कब्बो कमजोर नाहीं रहते का, बताए दीत है। कहो काका, धरे हो? अरे धरे हम कि धरे हम हो? निकालो काका, निकालो, लाओ, और एक बार और लाता हूँ। तोरे सारे चढ़ी गए, तोरे चढ़ी गए। नहीं काका, हमको नहीं चढ़ा है, कुछ भी नहीं चढ़ा। एक और लाओ। एक बात बताइए, एक बोतल ले लियो और चलो घरे सारे बनावा जाए मुर्गा। वो भी सही है, ठीक, कोई बात नहीं। रुपया कमी है यार। ए साला, ये काका झूठ बोलता है, इतना पैसा रखा। काका! का रे? का दो, मेरे पैसा ना है। भाग सारे, तो मजाक कर रहे हैं, फलाने के पैसा नाहीं रही। काका, लाओ तो 500 लाओ। और इसमें देखो, बेईमानी ना कियो हंटर ना, हमसे बुरा कोई होई ना, का बता। नहीं काका, यम्मन से 120 रुपए दारू। और मुर्गा। और मुर्गा। और सारे कहि दियो, लेग पीस जरूर धरी ना, इनका दुकान उल्ट दिया, बताए दीत हो। नहीं, बगैर लेग पीस के मजे ही नहीं काका। तो गिलासा बटोर लियो। हाँ, गिलासा यार, क्यों पैसा लागी का, धरे रहो, जेब में दे दो। तो काका, हम जाई। हैं? संभाल के, गिरो ना, गिरो। अरे तू हम्मे तो थामो यार भाई, हम बहुत थमे हैं। खड़ा हो। संभाल के। काका, दे, हथवा दियो। देखो ससुर, अभी ये हड्डी में बहुत दम है। ले, बहुत मजा चढ़ गया। पहले पिटवाई दियो। काका, कहाँ हो काका? खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। थमो, थमो, थमो। अब हम जाए थे, लेके आए थे। लइके घरे पहुँचो, हम घरे आए थे, हाँ? ठीक है काका, हम चलित है। काका, तो हम जाइत है। जाओ यार, ना पे लठियाई देबे, बताई दीत है। काका, हम जाइत, मुर्गा लेके आइत है, हाँ? खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। काका, काका, काका सो गए। काका, काका, ऐसा। कवन हुए इसमें? का रे हंटरवा मुँहे पाद मारिस। उठ सारे नहीं के। का बा काका? राती में यहाँ मुर्गा में बड़ा मजा आए काका। अरे मूड़ पकड़ लिहिस रे हंटरवा। बहुत तेज पकड़े है। कब तो आइस रहे रे? आन हम मुर्गा खावा के फिर सोई गए। अरे हम तो आए ना सोई गए, हम कहाँ खाएन रे? हम कहाँ खाएन? नाहीं बनाओ रहा। तब काका जब तू बनाओ ना तो मुर्गा हम तो दे देना कि तू बनायो। भाग सारे, तोरे अबहू चढ़ा है। चढ़ा ना है काका, हमार रात है, नींद बहुत तेज लावा। ना हो जाए, एक शीशी ले आओ ना, मार दीन जाए, तब तनी भर मूड फ्रेश होई। उतारन? हाँ हो, और नुकसान कराए तू हंटर, जाने रहो, जानत हो, मुर्गा बनायो ना है, और लइबे ना कि वो भूल गए होई तू। नहीं काका, लान हम कहने के लिए, काका बनाओ, चलो। नहीं। बस हमार आँख लाग गए। अच्छा जाओ, एक शीशी लेके आओ तो यार, उतारन मारा जाए। ठीक, तब लेके आई थे, कुछ लाओ, कुछ है, पैसा दे दो। हमरे रुपया कहाँ है हो? धरे होबो, जाओ लेके आओ यार। काका, कलिया थोड़े थोड़े में याद है कि जानो, कलिया तोरे लगा ढेर रुपया, बदियम जौन एक कोटरवा मंगाओ रहा। तो ऊ कोटरवा का क्यों लागत है, वो मार दो, हम तो सोई गए भैया, हमें याद है नाहीं कुछ। जाओ, देर ना करो, लेके आओ, नहीं मूड फ्रेश ना होई। ये 500 रुपया का नुकसान किहिन ही। वसूल ले भंटर, वसूल ले, तू से परेशान ना हो। अरे हाँ प्रधान भैया, रुक जाओ, रुक जाओ बाबू, रुक जाओ। जय राम बाबू प्रधान। जय राम। और का हाल है काका? हाल चाल बाबू नाहीं ठीक है, तबीयत बहुत खराब है। केकर? हमरे भैया। कौन मेर तबीयत खराब है? इतना नीक सूख तो लागत हो। नाहीं जान पाते भैया, अंदरूनी बीमारी, इतनी कमजोरी बहुत सताए है। तो बताओ का करी, का तनी कुछ रुपया दे देतो भैया। कुछ रुपया? ये का कर रुपया? ग्लूकोज चढ़वाए ली तनी एक बोतल। ग्लूकोज? लइ लो पैसा कौड़ी हो। ज्यादा ना, 120 रुपया खाली। 120 रुपया कौन ग्लूकोज चढ़ा? तू नाहीं जान पाइबो बाबू, डॉक्टरवा जानत है, कोनो 120 रुपया का आवत है भाई, चढ़ाई दी। कौने डॉक्टर के जाबो, खाली ई बता दो, पैसा वाली दिक्कत ना है। खत्म। अब नौवा नाहीं जानी थे डॉक्टरवा के। हो, 120 रुपया, हलो, चलो, जाओ। नीक प्रधान हो बाबू, तू मदद कर देत हो। चलो, ठीक है, हाँ तो, जाओ, चलो। जाओ बाबू, जाओ। जुगाड़ तो लहिनी। मैं इनके? हाँ भैया। यार, गउँवा कुल अजीब में लागत है हो। हाँ, बदल गए हैं, मजे मजे घर वर बना जाते हैं ना, देखो इसी को। हाँ यार, बप्पा के लगा अपने फोन लगा रहे हैं, सुबह कौनो भेज दे यार, तो भेजबे ना की। कौनो नहीं भेजी ना। कौनो नहीं भेजी ना यार, पैदल में देखा तो हालत खराब हो जाते, तोरे घर कोई नहीं आए। बा कोई नहीं आया, हम फोन किया रहे, क्यों आइए नहीं रहा घर। चल यार, अब घरे तब फिर बतावा बजे। चलो। काका, का हाल है? कवन हाल है हो हंटर भैया, खोपड़ी सन का है हो। 120 वाले का आदत पर के काका, होए तो लाओ कुछ मंगावा जाए। गलती के हो यार, 120 वाला पियाए का यार, अमर लाग गए, अब जान जाओ कि नाव न लियो, बहुत मूड खराब है। काका, जान लो कि मन में बहुत तमन्ना है पिए का आज। तमन्ना के मारो बोली यार, देखो प्रधान से लगभग 100-120 कही के यार, हम 30-40 हजार रुपया लई भयन है, खदेरू भैया से लई भयन है यार, कैसे कितना रुपया लेबे भैया, हमरे बस का नाहीं है। नहीं, सही कहा तो दिक्कत तो है ही है। नमस्ते बप्पा। बाबूलाल, खुश रहो बाबूलाल। जय राम, जय राम। खुश रहो भैया। बैठ मैं इनके। का हो बाबूलाल, ई बिना फोन फक्कड़ किहा कैसे चल दिहो भैया? जब घर का एको मोबाइल सही रही तब तो। तोहार मोबाइलिया काहे बंद बतावत? कुछ नहीं, खराब होइ गया रहा। खराब होइ गया? खराब होइ गया रहा तो बहाए देर पिछो परा होई कहूँ। अरे तो इनके मोबाइल से तो फोन लगावे के चाह रहा कि तोहरो ना है भैया? नहीं है। बाबूलाल, लेकिन वो नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल है भाई? सब ठीक ठाक है। स्टेशनवा से तू का पिछुआए हन। ई का है हो? बाप तोहार कर्जा खाए हैं बाबू। कहत रहे लड़को हमारा आई कि तब दिया पाए। कर्जा खाए हैं? हाँ। किस कर्जा हो? तोहार दिमाग खराब है काका, तुमसे मांगा रहे तो कह रहे लड़को आई तब दिया पाए। हाँ, हाँ, भैया तबीयत खराब हो गया रहा, दवाई के पैसा नहीं रहा। तबीयत में यहाँ 30,000 खाए गए हैं। 30,000? हाँ। ए काका। हाँ, जय राम प्रधान। जय राम, का हाल? बढ़िया, बढ़िया। ये सारे कहाँ रहे हो? ठीक है, कह दो पैसा हमार दिए, हमें काम है। क्या पैसा प्रधान जी? क्या पैसा? हाँ। अच्छा बाबू, तोरे सब हाल चाल लियो, हाल चाल ना, बैठो। खत्म। अरे तू बैठ बे यार। ई का हो? का बात है प्रधान जी? 100, 200, 120 का जनी का हुआ, 120 कह के, कह के पता नहीं 40-50 हजार रुपया खाए के कहा तो पैसा क्या? 40-50 हजार? हाँ हो। तू यह कर रहे हो घरा? अरे बाबू, काहे भड़कत हो? अच्छा प्रधान, दवाई खातिर पैसा लिहन है कि नाहीं लिहन है हो? अरे यार, 50,000 में ऑपरेशन हो जाए, कितना ऑपरेशन तू कराया? भैया, इकट्ठा नाहीं लिहन है, 100, 120 बाबूलाल, हाँ। दवाई पैसा लिहन है। भड़काऊ ना, काका के तबियत बहुत तेज खराब है। हम तम चाय भी अब हंटर बताए दीत है। बदतमीजी नहीं, पहले चुप रहो। अरे यार, 30,000 इनसे लिहन, 40-50 हजार इनसे, 70-80 हजार रुपये में काव लाए हो? तो दवाई में पैसा लागत है। छुट-पुट में खर्चा हो गया। ये जब मिले थे जब 120 रुपया, ये अब्बे कह दो हमार पूरा पैसा जोड़ के दे देना, 120 जोन कर रहे ना, हम 112 फोन लगाई दूंगा, बुला दूंगा, पुलिस लगाई दूंगा। ए बाबूलाल, 120 में लावत का रहे हो तू? अरे बाबू, कब्बो कब्बो ग्लूकोज चढ़वाई लियत रहन, कमजोरी सतावत रहा, और ओकरे बाद में दो खुराक दवाई ले आवत रहन डॉक्टर के यहाँ से। दारू पिए हो ना? दारू पियत रहे हो? नाहीं, वो तो रतिया मूड पिरात रहा, तब एक पैक गिरे मार देना, दोस्ती में बैठ गए रहा। के रहा एक जने, बता दे, उन्हें सार का तो हम कत्ल कर दे, कत्ल सार का है। अरे छोटा वाले। अरे जाइत है चाचा, जाइत है, हम जाइत है, मैं अच्छा, चलो बाबू, चलो। कहाँ जात हो यार, ऐसी आए? यह लेके जात रहा सार तैं ना? ये लागत। तब्बे निकर गा। तू का यह लेके जात रहा ना? अब दवैया किहे ले जात रहा, अब और के सुनत है बाबू? अरे तू बर्बाद कर देबो, हमरो धन दौलत सब बेच देबो। ई बता, बेचे तो ना है खेतवा? खेतवा ना बेचे हैं, वह बेच के हमें पैसा दी, वह खेतवा बेच के पैसा। अरे पूछे दे यार प्रधान। नाहीं बाबूलाल, तनी हर गोड़वा में ज्यादा दिक्कत रहा तो 1 बीघा बेच दिए। अरे बाप रे दादा, ई सार नाश कर दी हमें रे। परेशान ना हो बाबूलाल, तहार हिस्सा नाहीं बेचे, ओका बेच के हमें दे दियो। अरे यार, हमरे 3 बीघा है, 1 बीघा बेच डारी सार। तो तू आपन हिस्सा हमें दे दियो बाबू, का करबो जब नाहीं पैसा हिस्सा बेच के दियो हमरे दोनों जन का। अरे हमरे 1 रुपया ना है बाबू। अरे तो हम जमीन बेचे के बाबू बात करी थे। अरे काहे परेशान हो, लड़का कमाई तो दे देबा अनस भाई भैया। अब इन्हें मार डारे बब्बा सार का। दोनों कमाई ना, ये एकर हिस्सा बेच के पैसा आज चाहिए हमें, लाओ। केहू क हिस्सा तो नाहीं बेचे हो। खत्म। देखा तो। ले जाओ इन्हें सार का मार डारो सबे, ले जाओ, ले जाओ। खाली पूछ ले कि हिस्सा तोहार बेचे है कि रखे है? बतौते हो ना? बेचे हम यार, काव चिल्लवाया हो? हाय रे बाप रे, ई सार लुटाए दे, सब में बर्बाद कर दे। बूढ़ा हो, हे प्रधान, एक काम करो। अरे बाप। सुख से ना दी, घसीट के लाओ, चार छह लौंडन के यहाँ का पकड़ के ले चलो, गुह बहुआओ ऐसे। ले जा बाबू, ले जा कसाई। तू सरऊ नहीं के मारा ना सोचा था, तू का हमार पूरा धन दौलत लुटाई दियो। अरे ना, तू मरो दोनों जने बाप पूत, खैरात करी था ना साले, वहाँ पूरा बेच बाच के खाए लियो। हम तो जान रहे हैं कि यह ना की तो खेत बारी बेच के दी, मरो साल। अरे हमहू नाश कइ देई किसान, सदियों बियाह ना होई। हम खैरात में यहाँ ना देब, इनसे गन्ना गोड़वाई, सीजन आवे दियो। ले जा बाबू, ले जाओ। अरे अब हे कहाँ ले जा यार, सीजन आवे दियो। मारे तू नाश कइ दियो, मैं एकदम बर्बाद कइ दियो। खत्म। भाग जा सरऊ, तू घर से भागो। जाइत है कहूँ से 120 के जुगाड़ करे पड़ी। ये सर, फिर 120 के जुगाड़, फिर 120 के जुगाड़ सार करी। अरे भैया, ना मारो हो। फिर? गैस बनाए है भैया। गैस बनाए? 120 में इनके गैस ठीक हो जाता है। सार तार हम किडनिया फेफड़ा निकाल के बेच जा रहे सब जाने हो, फिर से बीघा खरीदब। हरामी सार बर्बाद करिस यार, हमारे घरे आए बेकार हो गए। चलो भाग चलो फिर से हुए। चल यार परदेस फिर से। चलो।